कहाँ गईन अम्मा? कब से हेरत हई, मिलते नाहीं हैं, कहाँ गईन? हर जगह, हर गली में हेर लेहेन, मिलते नाहीं हैं। कहाँ गईन अम्मा? कहाँ लुकाए के बैठ गईन? यहू तो नाहीं हैं, कहाँ गईन? बस, बहुत होइगा, बहुत हेरेन अम्मा का, नाहीं मिलेन। अपने आप का का समझत ही ना? अब से उनके न चले पूरे घर में, हमार चले। देखी थी कैसे न मिली है, मैं हेरी थी उनका। अरे दीदी, चाची, बहिनी, ई ना समझियो कि हम अपने बूढ़ा के मारे के कहत है, एक महीना से नहाए ना आए हैं, नहीं हम मोट मोट मैल छोपी ब्या। उहे दीदी, बहिनी, अम्मा दिवाली पे नहाए रही, तब से नहावे नाहीं करी, नहावे के सोची तो उनके पता नहीं कितना जाड़ा लागत है। नहाए के त हेरी थी, बोली थी, तो पता नहीं कहाँ चली जाथिन। उहे उनका हेरत है, कहाँ चली गई, राज उहाँ इनके रहब उनका। अरे कोना कोना का हेरत है मोटकी, तहार कुछ हेराए गवा का? तोहरे माई क हेरत है। हमार माई का कोनो सामान है इनका जौन हेराए जइहैं? रोज हाथे गोड़े मुँहे पानी डलिहैं, तब ना उनके जाड़ा लागे। बस दुई लोटा पीठी पानी डारे त उनके जाड़ा लागे। उनका नहाए त कही थी तो पता नहीं कहाँ कहाँ लुकात फिरत हिन। अरे रहाए दे मोटकी, माई ना नहाई है तो ना नहाए दे, ना नहाई है तो ना नहाओ, नहीं तो हमरेन सबका इतनी ठंडी लागत है, बहुत ठंडी होए लाग बे। माई तो बूढ़ पुढ़निया आइन, उनका कुछ बुखार उखार रख लीस तो लेने के देनी पड़ जाए। तू तो अपने माई की तरफ से बोलबे करबा, तू खुद एक एक महीना ना नहाते जस माई बस पूत। अरे मोटका, कितना झूठ बोलत है उ। अबही तुलसी के बियाह में नहाए ना रहे ने। अरे तू और तहार माई कसम खाए हो का जौन पूरे जाड़ा भर न नहाबो? अरे नहाए धोए से तबीयत सही रहत है, तो ये सब कहाँ के मलिक छुआ बस दिन में बैठा रहबा है। बताओ तहार माई सुबेरे से कहाँ गई, तू देखे है तो बताओ। जा देखा अम्मा पिछोरो, तब तक तापत रही नी। अच्छा, सुबेरे से बूढ़ा हुआ लुका के बैठी है ना? रुका, पहले तोहरे माई के जाए के नहुआई, फिर तहार व्यवस्था करी थी, आए? अरे भाग बनवरिया, भाग, वरना मोटकी आज हमका नहुआइन के रहे। जाड़ा लागता है बहिनी, जाड़ा लागता। सब तो घरवा में करे ला आराम, बुढ़िया के देखा ठंड लागेला। सब तो घरवा में करेला आराम, बुढ़िया के देखो कौड़ा लागेला। सब तो घरवा में करेला आराम, बुढ़िया के देखो ठंड लागेला। का अम्मा, तब तो बुताई गा तो का तापत हुआ है? अरे बहिनी, तिनची करिया बात है, ताप ली। देखा, नहाए तो हमें कहियो ना दुलहिन तू। काहे ना नहैबू अम्मा? अरे तू पगला गइल बाटू का दुलहिन, इतनी ठंड में हमका नहौबू? इतना जाड़ा में हमसे नहाए धोए ना होई। कैसे भी इनका बहलाए फुसलाए के नहुआवे तो पड़ी। अरे ये 15-15 दिन तक, 15-15 महीना तक ये नहाइहैं ना, तो इनके दहियन तो चीला पड़ जाई। अरे अम्मा, चल के थोड़ा सा नहाए लेती तो दहिया फुन्न हो जाता है। आज ना थोड़ा सा काम रहा, यही के मारे तुका नहाए के कहत है। कौन काम रहा दुलहिन? सब तू त्योहार तो चला गा, अब कौन सा त्योहार आवत बा जौन हम नहाई है? ज्यादा होशियार न बना अपने आप का, ठीक है? अरे कोनो त्योहार रहे तब्बे तू नहाबू, वैसे न नहाबू। तोरे बिटिया के देखुआर आवत है। का कहू दुलहिन, फिर से का हमरे बिटिया के देखुआर आवत है? अरे के उनके सब लोगन का बलाइस, हम तो बलौबे ना करेन है। का बहिनी के शादी का हमें ना चिंता बाय, बस तुहिन का बाय। एक ठो लड़का से बात करे है, अब्बे लेके आवत है। और तू उन सबके लोगे के सामने गंधौरी बन के जइबू। का कहिहैं उनके सब ना कि बिटिया के माई इतनी गंधौरी है ना? ये कहिहैं ना कि महतरिया तो नहीं नहात बे, एकरे चलते बिटियो न नहात होए। ऐसे गंधौरे घर मा केहू आपन रिश्ता लगाई? अब का करी दुलहिन? अगर अपने बिटिया के बियाह करवाए चाहत हो ना, तो जाए के ई टोपी निकाल के ना, नहाए धोए के चिक्कन मुक्कन हो जा, ठीक है? साबुन लगाए के रगड़ रगड़ के नहाए, तोरे बिटिया के देखे वाला आवत है। एक बात बताओ दुलहिन, तू नहाए हो कि नाय? कि बस हम इनका नहाए के कहत हो आए? का तू सबसे पूछ पूछ के नहाइबू का? के केहू नहाए बा कि नाय? अरे तू बिटिया के महतारी है, तू ही उनके सबके सामने मलिच्छ बन के जाबू, तो उनके सब का कहिहैं? जा जल्दी से नहाए का, अगर लड़के वाले चला गए तो हमका कोनो दोष ना दियो, ठीक है? पानी तो बहुत ठंडा है, अब कैसे नहाई? नहाए तो परबे करे, बिटिया के देखे वाले आवत है। उहे का करे चलते है भाई, इतने जाड़ा पाला में तू नहाए कह दी है? तो तू भौजी से ना पूछू मैं कितने दिन में नहाथिन? अरे नाही बिटिया, उ रोज नहात है हमार पतोहिया जानियो। उके बरो बरो तो भीज रहत है रोजे नहात। अरे माई, वह तो हम तिनचिक पानी ले लिया थी, मैं बरो छिचकार लिया थी। लागत जैसे नहाए के निकली है। यस करत है हमार पतोहिया। हाँ माई, मगर आज चाहे जौन हुए, हमका तो नहाइन का पड़े। ऊ काहे का माई? कहूँ जवैया है ऊ का? आज हम केहू खिया ना जात हई, आज अगुआ हमरे घरे आवत है, तू का देखे वाले। माई, हम जानत हन, भौजी झूठ बोलत हन, तू का नहुआवे के मारा। नाही बिट्टी, हमार पतोहिया हमका नाय बहकाई बे, सही में तू का लड़का वाले देखे आवत है। चला माई, तू नहाई लिया, इतने ठंडे पानी से नहाबू ना बे, ठिठुर के राठा हो जाबू। हम खुद ना महीना महीना नाय नहाई थी। हम तो कहत हई माई कि तू जा, हथवा गोड़वा मुँह धोए के कपड़ा बदल लिया, लागे जैसे नहाए का है, जानियो। आय बिटिया, ठीक बा, हथवा गोड़वा मुँह धोए के कपड़ा बदल लिया थी, लागे जैसे नहाए का आई, ठीक है, फिर नहाए के रहाई दिया थी। हाँ माई, नहाए के रहाई दिया तू। नहाए लिहू अम्मा? हाँ पतोहिया, नहाए लेने में है भाई, नहाए के निकलती नहीं, सबुनवा से रगड़ रगड़ के नहाए है। सब कुछ तैयारी होई गई दुल्हन? केथुक तैयारी अम्मा? अरे हमरे बिटिया के देखे वाले आवे वाला रहे ना, वही तैयारी। तोहरे बिटियावा के ना है, जौन पड़ोस में राम रखती रहती, उनके बिटियावा के देखे आवत है। तू तो कहत रहो कि हमरे बिटिया के देखे वाला आवत है। अरे अम्मा, उ तो हम झूठ बोलत रहे ना ऐसन, ताकि तू नहाए लिया, जानियो। अच्छा दुल्हन, एक कहावत सुने है? कौन सी अम्मा? कि जे दूसरे का गड्ढा खोदत है, अपनन गिर जात ओम्मे। हमहू दुल्हन कोनो नहाए वहाए ना है, बस हथवा गोड़वा मुँह धोए, कपड़ा बदल के आई गए। तू का सोचू, बस तू ही चालाक है, हमहू चालाक है, ठीक बा? हाँ जिज्जी, अम्मा सही कहत है, ये नहाइन वहाइन ना है, बस हाथ गोड़ मुँह धोए के आई गई ना, हमहू देखे ने। एकरे मारे बहिनी हमार कुल मेहनत खराब होई गए। अब तो बूढ़ा का हमें जबरदस्ती नहुआवे के पड़ी। देखा अम्मा, हम तुका जबरदस्ती नहुआवे वाली ना रहन, मगर तू हमका मजबूर करियो, तो अब हम तुका नहुआइन के रहब। अरे राम हो राम, ई तो बदरी घेरे बा, लागत बा बरसे। कहाँ बदरी घेरे बा? लागत बा अम्मा अपने दुनो जनी चकमा दे के भाग। लो, लागत है अम्मा अपने दुनो जनी चकमा दे के भाग गई। अब का होई जिज्जी? का होई? चल अम्मा के पकड़, उनका नहुआवे के तो पड़ी आज। का भा, मैं इतनी जल्दी जल्दी भागत है हुआ है? अरे का बताई दुल्हन, हमार दुनो पतोहिया हमका दौड़ाए हैं। का कहू चाची, तहार दुनो पतोहिया तुका दौड़ाए हैं? काहे के दौड़ावत हैं चाची? अरे दुनो हमका नहुआवे चाहत हैं। यम्मा कौन बात यह है चाची? जाए के नहाए लिया, हम सोचे तहार दुनो पतोहिया तुका काव करे के दौड़ावत हैं। तुहू ना गजब बाटू चाची, नहाए के डर के मारा भागत है उ। अरे दुई लोटा पानी छप्प से डाल लिया, जौन जाड़ा लागे तब्बे लागे तिनचिक बस, फिर जाए तब तक ताप लिया। तू दुई लोटा पानी से नहाए का था, यक्को बूंद पानी से नहाई। अरे के नहाए जाई इतने जाड़ा पाला में? अरे चल बहिनी, हमार दुनो पतोहिया आवत होई, मारम तोहरे लगे, जल्दी तोरे घर में लुकाई जब बताए ना। का हो जिज्जी, तू अपने देवरनिया के लेके कहाँ दौड़त हुआ? अरे दखिनहा बहिनी, हमार गैया भाग गए, वही खियरत है। तू देखी हो दखिनहा बहिनी? तोहरे गैया के तो ना देखेन, मगर तोहरे सास का जरूर देखेन, हमरे घर में लुकाए के बैठी है नहाए के डर के मारा। बस बस, उन्हीं का तो हेरा जात बा। ई कुल ना पूछे के तरीका है। अब्बे हम बोलते हमार सास देखियो, कहतियो नाही, हम नाय देखे है। अरे जिज्जी, अम्मा कहाँ चली गईन, कहाँ लुकाए गईन है? दखिनहिया तो कहिस कि हमरन घर में एक लुकान है, नहाए डर के मारा पड़ोसी घर में एक लुकान थी ना। तनी खटियो के नीचे झाँक के देख। अरे जिज्जी, अम्मा तो खटियो के नीचे लुकान है। ए अम्मा, खटियो के नीचे से निकला। नाही, हम बहिरे न निकलब, अगर हम निकलन तो तोहरे दुनो जनी हमका नहवाबू। अरे ललकी, लागत है कि अम्मा खटियो के नीचे से ना निकली है। एक काम कर, तो खटियो खड़ी कर दे। कायदे से चल के अम्मा नहाए लिया तू, नहीं पनिया लाए तोहरे मुड़ा डाल देब यही। सबसे ज्यादा जाड़ा तोहरे लागत बा। अच्छा पतोहिया, तू कब नहाती हुआ है? हम तो हर पुनवसिया के नहाई थी जानियो। अरे जिज्जी, तू खुद एक महीना में एक दाई नहाती, चलियो अपने सास का नहुआवे। हे भगवान, इनके घर में एक से बढ़ के एक मनई है, एक एक महीना में नहात। इनके घर में एक से बढ़ के एक मनई है, केहू पीठ पीछे बिराए वाला नहीं ना। सास पतोह दुनो जनी एक्के खान बात। तो हेलो दोस्तों, आप लोगों को हमारी वीडियो कैसी लगती है? अच्छी लगती है तो लाइक करिए और दोस्तों सब्सक्राइब भी करिए और दोस्तों कमेंट और शेयर भी करिएगा। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए आप लोगों को टाटा बाय बाय।